सब भावनपुर के दीवाना बा, प्यार के छिड़ल तराना। जाताड़ा परदेस बलमुआ घर में अकेले छोड़ के, तनी जाए से पहिले खाला ओठ लाली से रोटी बोर के। ई तो हमरे बुआ के चार गोड़ वाला फुफ्फा हैं। अरे मनसेधू हैं। ए कहाँ लाठी गोजी दिन भर लइके घूमत रहत हैं, आज कहाँ जात हैं? इतना सजा धजा भैया कहाँ जात हैं? चली देखी तो। अरे, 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 तू कहाँ संपात जात है? अरे फुफ्फा जयराम। तोरे माई ये सिखाए हैं, इतना बड़ा होइ गए ते? हाँ, सिखाए हैं, जौन सिखाए। गोड़ लागे के चाही कि जयराम करे के चाही? ते पड़वा यस के होइए, तोरे अकिल ना बा। तो फुफ्फा जयराम। अरे, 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 गिरा, गोड़ धरी। गिरा देवे। अरे फुफ्फा, वो गलती से गिर गया है। अच्छा, उठा, उठा, उठा। उठाइए। और? और बताओ, सब कुछ ठीक बा? थमाओ, लठिया थमाओ। कहाँ है लाठी वाठी लइके है? दढ़िया वढ़िया कटाए के डाई लगे, कहाँ घूमत है यार? अरे, हम जात रहे, एक ठे लड़किया हेरे। लड़किया शादी करबे तू? हम शादी थोड़ो करब। अच्छा, तू करे चाहे करबे, के के लड़किया शादी करावत है? अरे, हम लड़किया हेरत हई पगला। अच्छा, अच्छा, अच्छा। गउँवा में एक ठे लड़की बा, अभी शादी करे के बा। अरे, तू पूरे गाँव भर के सट्टत लइके बैठा रहत है। अरे नाही, जैसे तहार बहिन बिटिया, ऐसे हम गउँवा में के हमार बहिन बिटिया हैं कुल। अच्छा, गउँवा में के बहिन बिटिया तोहार, तो गउँवा में के मेहररुआ तोहार? अरे मेहररुआ ना, ऐसे बहिन बिटिया लागे, और कन्यादान करे में पुण्य मिलत है। गउँवा में एक ठे लड़किया बा हमरे। कितना पढ़े बा ऊ? अरे फुफ्फा पूछा ना, डीकॉम करे बा, एमए के एमए करे बा, अच्छा। और डीपीएससी करे बा, अच्छा। और गोबर खौना कोर्स करे बा। ई कौन कोर्स होय? कोर्स बहुत तगड़ा कोर्स बा। अरे गोबर खौना कोर्स कौन है भैया? और सब आईएएस पीसीएस बनत है ना, हाँ। वो गोबर उठौने वाला बने। हाँ। ई कौन कोर्स है गोबर उठौना वाला? अरे सुन, जाए दे राजू, बहुत अमीर घर को है, बहुत बड़ा। बहुत अमीर घर के गोबर हाँ, अरे सुन बे राजू, बहुत अमीर घर को है। हाँ, बतावा। भले गाड़ी ना बा ओकरे, हाँ। एटलस साइकिल बा, दूसरी टूटही फूटही, पर बहुत अमीर बाटे। अच्छा। सब तीन टाइम के खाना खात हो, एक टाइम के खात है। एक टाइम खाना खात है कैसे? पर खात बहुत निक के खात है, स्याही खाना, प्याज रोटी। प्याज रोटी? हाँ, बहुत अमीर बा, बहुत अमीर बा। चला दिखावा। चला, चला। हाँ, चला। अरे भगवान, बड़ा थकाई लाग गवा। का बा भैया, ई जमुनियो इतना गिरती बा, चिरई उरई इतना हगत, हमरे मुड़वा का निका भय बा। हे भाई, का बताए है? हो। अरे। का हेरत रहे तू, ये भाई का करत है यार? अरे रे, बड़ा आनंद बा हियाँ। खेते में से आ थक गए, हमके तनी छाई ली जाए। आज अखिए मुने रहे तहार, कैसे जान गया मैं नहीं? अरे, तो हमार तहार दोस्ती बचपन के आ ना। तब? और का? जानत है? हाँ। अरे, हमहू तुहू ने। हाँ। जहाँ बियाह कई जाए ना। सुना, इतना बचपन के दोस्ती बाटे। हाँ। ना हम तोहरे बिना रहित, ना तू हमरे बिना। हाँ, ई तो बा। अब साथे खाई, साथे सोई, साथे जागी, भले दोस्त है। लेकिन भाई, जब बियाह होइ जाए, भुलाइ जाबे, मेहरारू पाइ जाए। हया चूतिया, बियाह वही करब ना, जवन दुई बहिन हो। दोनों जने इकट्ठा है। इकट्ठे, एक्के मड़वा में चटमंगनी पट बियाह। हाँ, लेकिन आगे पीछे करे जिन, बताए देत है। नहीं राजू। अगर आगे पीछे करे कोशिश करे, जान ला फिर हम गड़बड़े कई दिए। नहीं राजू, हमारे साथे गद्दारी होए, न हम तोरे साथे गद्दारी करब, न तू हमारे साथे। चला ठीक बा, लेकिन याद रखे रहे यार। याद राजू हरदम रहे, चला तनी घूम ही आई जाए। चला, चला, चला। मार, हाँ, हाँ। लाग बा, लाग बा, लाग बा। या! हाँ, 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 हाँ। यार, एकदम, एकदम, एकदम सही बा, सही बा। हे भाई, हाँ, हे। हाँ, हाँ, जा दे, जा दे। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, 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 मार, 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 मार। सुनात ना तोरे का कहे पे? खींच के तीन चार तमाचा हम। सुनात ना तोरे का कहे पे? का ले है? दे थे, हम का खेलत रहे? तेरे दोस्त कहाँ है? अरे दोस्त? हाँ। का बड़का रखत है यार? के होई भैया? अरे चाहे जे हो तो का करबे? कौन कमवा बा? तू बताओ पहले कहाँ है? अरे यार, कमवा कौन बताओ? बियाह करावे क बा उनके। कैसे इनसे? अरे यार, तू तो ये कुछ ना, लड़के से बियाह होता है। यार, इनसे मतलब ही नहीं आए कि नहीं, मतलब ये नहीं बियाह। नहीं, गाँव की बिटिया आटे। अच्छा, तो पहले बताओ, एक बहन बा कि दुई? पहले बताओ, एक बिटिया बा कि दुई? एक लड़की बा कि दुई? दू लड़की बा, एक ही? कै ठे बा? दू ठे बा, एक ही? एक ही बा। वो बियाह न करिए तब, जा लौट जाए, यहीं से लौट जाए। ए, वो कहे रहे, नहीं रुका यार, तू ऊपर रुका। वो कहे रहे कि अगर कोनो लड़की उड़की आए तो हमका बताया। पहले बताओ, एक लड़की बा कि दुई? एक लड़की बा कि दुई? बाटे। तब बियाह न करिए, वो कहे रहे। करिए। यार, हम उनके साथ अरे, एक दाँव बुलाए दे, उनके पूछ ले मन की बात। पूछ ले। और के कहे रहा बियाह करे? वो नहीं कहे रहे, गोबर खुद नू। का कहे रहे? कहे रहे का जैसे कि अगर कोनो लड़की उड़की आए तो भाई जरा हमका बताए कि हम बियाह करब। एका ना कहे रहे, जेकरे दुई लड़की रहे वही बियाह करब? ई कुल ना कहे रहे, सिस्टम बतावत है। और तू हमसे इतना सवाल का पूछत है, हमको जाए दे पहले। हम नहीं बियाह कराई, हटा। ओ दादा, पूरे एक लड़की बा कि दुई? अरे, एक लड़की बा। दुई ठी ना बा? अरे, नहीं। का तू उनसे ध्यान ना पूछत है, कहा थी एक लड़की बताए? और एक कुंवारी बगल ना है ना गाँव देश में? नहीं, मैंने कहा ना बा को। तब बियाह ना होए, तब ना होए। अरे, कहा थी होए? अच्छा, जा यार, वहीं घर आए, जा। जा वहीं। सोचत है ना इनका बियाह कराई दी। हे हाँ, हे सुना, हमरे भी एक ही बात हमरे ना करा दे तो उनके रहा ही दे। जौन चौरसिया मुँह लइके आवत है ना, इनसे बियाह ना कराया, सरऊ छींकत है, करत है। अच्छा। और सोवत है ना, जीभ निकाल के सोई। जा वहीं नहा, कहे नहाए जात है, जा देखा वहीं, जा भागा, भागा। लेकिन मंजन करबे ना करते हैं, चला यार, इनका ना बियाह हुआ करा यार। बियाह करा यार, हाँ, करे, करे, हम वही तो बताई। लेकिन यार, दोस्तवा हमरे कहे रहा, जेकरे दुई लड़की शादी के रहे, वही बताई, ई कुल कहबे न किहीं। करई बियाह, करई, देखी त आज कैसे करत, हमहू चलत हई। चले भैया नहाई। हे भैया, का हो? ई का होई? कहाँ जात है? क्या सरपाता रहा थे हरदम? क्या सरपाता रहा थे हरदम? नहाए वहाए ले, चली तनी कुछ काम बूत कर जाए, दुकान दौड़ चल जाए। क्या सरपाता है तैं? हमरे साथे तू गद्दारी करत है ना? अरे भैया, हम कौन गद्दारी करते? हम का कहे है? कौन तार पर्दा खोल ले? मतलब अपने जौन बचपन के प्यार भुलाइ जात है, यारी दोस्ती। अरे ऐसन का होई कि बताई, तो कुछ हम जानते नहीं। तू बियाह करे के लड़की हेरत है ना? या? एक जने आवत है तुमका देखे बियाह करे ताई। तो खुश हो जाए तो का बराते चले के बाटे। बराते ना, वो अब्बे जौन बा कटहर चलब हम। काहे का? का कहे रहा है? कहे रहा दोनों जने पक्का दोस्त हई, जहाँ जेकरे दुई लड़की रहे वहीं साथे हमरो बियाह तोहरो बियाह होए। पहले आवे दे से पूछी ओकरे दुई लड़की बा कि ना? एक ठी बा। कहीं तो का पता बा? हमका मिले रहा। ले अरे, चला कौनो बात ना है ना। एक अब की ने, अब की हम कई लेबे, और अब की जब आए तो तोर करवाई देबे। ई कौनो बात ना भय। अब ओकरे ना होइहैं दुई ठी, तो एक्के होइहैं, का कही जाए? ना करा, जेकरे दुई ठी रहिहैं हुआँ करे। बड़ा मन करत बा, कई लेवे दे भाई, ओकर बा। देखत है, दाढ़ी मूछ पाकत बा, बुढ़ात है, कहिया होए? अब की हम कई लेबे? जब ससुरारी जाबे ने, तो एका सढ़ुआइन उढ़ुआइन मिलिहैं, वही तोर फट तोरो करवाई देबे। चला ठीक बा। चली भाई। जा। ठीक बा, करा। देखी तू कैसे बियाह करत है। भाई लवलियान है जौन बियाह करत आई। देखे, हमार न बियाह करब और न करई देब। तू कौने चक्कर में है? रहा। अरे माई, जल्दी जल्दी नहाई ले। अरे, शैम्पू खत्म बा। बलाई अपन दोस्तवा का। ए चौरसिया, चौरसिया। का हो? अरे दौड़ के अउते ससुर कानी कहाँ हरदम रहत है। का भैया, का भैया? ले, अब एकदम नंबर एक के 100 के नोट बा, 100 के। हाँ। ला शैम्पू लेके आओ। जाई टाफी बिस्कुट खाई ली। शैम्पू से तो नहाबे। अब ऐसा शैम्पू लाए ना, जापानी, जापानी। जौने लगा के एकदम गोरहर हो जाए चिक्कन के। अच्छा, हाथ देखवा रहा है। हाँ, जानत है तै। चल, चल, हम चल, फिर बल्टी भर सही। भरा, भरा तू, आज तोहका जवन बही देखिया हमार कलाकारी तू। बहुत नीक घरे लड़किया हो, बहुत। करे चौरसिया तो धाव धाव कहाँ आ जात है। आई गया, बैठा, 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 आई गया, कुर्सी बैठा। लावे थी यार, जब कुर्सी उर्सी लावे थी। कुर्सी उर्सी लावे थी, और कहे कुर्सी पे बैठा रहा है। देखे, देखे सारी चौरसिया का मुँह देख ले। नहीं, लाओ, ये लाओ, करो भाई, लाओ। जाओ, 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 जाओ। कुर्सी ला जल्दी से। चलो, भुइयाँ बैठा। बैठा, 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 रिश्तेदार बैठा। ई का रे? तोहका ताई धारत है कि रिश्तेदार ताई धारत है? पहले का चप्पल मारब, कुछ घिस जात है। तो तोहका ताई धारत है कि रिश्तेदार? हटा, भागा, मेरा हटा। पिछवाड़े भल के, अरे माई, बैठा हो, बैठा। बताई बहुत। बैठा। हम कहाँ बैठी? तू बैठ बे। नहीं, खड़ा रहा। अच्छा, लइका आवत है। ला बैठा। वीआईपी कुर्सी लाए तू, कतई बैठा। देखा, बहुत अमीर घर के लड़किया होए, बताए रहे ना तुमका। हम ये घर के लड़किया टूटाई टूटाई कुर्सी दे देबा। अरे, एक्सीलेटर हो, ऐसे एक बहुत, ऐसे बहुत ज्यादा मतलब लड़किया। ना, हमरे जौन बाटे, एक जने दादा रहे ना, उनके हथवा टूट रहा है, तो वही ऐसे, ऐसे, ऐसे एक्सरसाइज करत रहे हैं। हाँ, और तोहरो हाथ हो कमजोर होए, तो ऐसे, ऐसे एक्सरसाइज नहीं, करे। हमार कमजोर ना बा हाथ। और ये पे ना, उठा, देखा थे, जापान वाली कुर्सी है, ऐसे हमारे बाबा जिम जॉय करत रहे। और कतो, तू कमजोर है पतलू, मन कहे जिम उम कइ ली है। नहीं, रह जा। और बैठत जा, और नहाए गए हैं, अब्बे आवत है, ठीक है? चलो, पानी नहीं लावा ना। एकदम जल्दी है, यहीं है। हाँ, पानी लावा। बैठे रहे, आवत बा, सब कुछ आवत बा, एकदम कौनो चीज की कमी दिक्कत ना है ना, ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ, बैठा रहा जा, आवत बा। देखा, कहे रहे, बहुत निक घर लड़का हो। खाली उनके घर में खाली ये चौरसिया थी बेकार बाटे। लड़कवा के बोलाइबा, जब देखा तब तू पता चले नीक बा कि लड़कवा आवत बा, लड़किया बहुत नीक बा। अच्छा। अरे नहाए गवा, नहात है। अच्छा, नहाए ले। जानत है कैसे नहात है? हाँ। सब शैम्पू से नहात है। हाँ। वो शैम्पू से नहात है। हाँ, थक गए भर भर। एक तो ई सार एका जहाँ भेज दी थे, बहुत नासिक बा। बतावा, कहे शैम्पू लेके आओ, शैम्पू लेके आओ। अब शैम्पू इनके आए ना, कब लेके आई हैं? हियाँ हमारे दिल में तूफान मचावा। हम मेहरारू मिले हमें। ए भैया, हम आई गए, शैम्पुलवा ला, साबुन ला। हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। जापान से ला, जान ला एकदम ना। हाँ। तो पानी वानी पिया, पानी वानी पिया। हम पानी नहीं पिया थे, तू टेंशन ना ले, एकदम जान ला बैठा है उनके साथ। और नहाए तू फटाफट आवा। हाँ, हाँ। हम चलत है। हाँ, मजा आई। तनकी लगा शैम्पू वैम्पू एकदम गोरहर हो जाई। अरे, ये तो चौचक मेहरारू मिली न हमें यार। मजा आ जाए। सब कहाँ एक बियाहवा होबे नहीं करे। अरे से अरे नहीं के, सब देख देख पड़ोसी अड़ोसी जरा, जरा सारे जरा। हमार बियाह ना होए से अरे नहीं के, हम निक निक मेहरारू मिले। ऐसे सब। ए, नहाई तूने बैठा है। अब गोरहर होइ जाबे हम। जापानी शैम्पू मंगाए हैं, लगाए ले। अरे ससुर उठ गया। का सुखा का भय? अबहीं तहार लड़किया ना आए, 1 घंटा से बैठा है, ना अरे पानी आए। जनते ना कहती बहुत अमीर बाटे, गहुए तलबो में से पानी लेवे। अमीर बा तलबो में से पानी ले गए होए? अरे हाँ, मिनरल वाटर लाए, मिनरल वाटर। अच्छा। हाँ, अब तोका देखे, अब पीते मान चट हो जाबे, चट। चट हो जाबे? हाँ, अरे आवत होए राजू। अच्छा। बे अइहे। अच्छा भाई, बोलवा के बोलवा ना, हम जात ही, इस लड़किया में ना चाहिए, 1 घंटा से बैठा ही। अरे आवत बाटे फुफ्फा, इतना अरे ना, कब आवत बा? इतना ना ऐठा, तोहर लड़की के भाव न दे, इतना ना ऐठा, कंट्रोल। हमें बहुत लड़कियां मिली हैं। कंट्रोल, कंट्रोल, आवत बाटे। अच्छा, चला बैठी 5 मिनट और देखी। भाई लागत रही। सोवा, सोवा ससुर, सोवा तू। हाँ, मजा आई जाए। देखी, अखियाँ बहुत लागत बा। हाँ, चली, चली कपड़ा वपड़ा पहनी है। हाँ, चली कपड़ा वपड़ा पहनी। अरे, ई कवन शैम्पू लाइ दे दी ससुर, खत्म ना होत बाटे। कहाँ जे कौन शैम्पू लाए बा, चुकती ना, ना, ई खत्म ना होत बा। चली, चली कपड़ा पहनी है भैया, चली कपड़ा पहनी। आप उन्होंने बेचारे बहुत काफी देर होइ गए इंतजार करते हुए। अरे, का हुआ था हमारे साथ ही? हम समझ ना पावत ही। का नी कौन ससुरवा शैम्पू ला देते, चुकहे ना आवत भाई। कौनो बाटेन तो ना है। हैं? कौनो देखातो ना है। बहुत लागत बा। का नी कौन शैम्पू दे बाज? हमें लागत बा, कौनो गाँव देश वाले सारे चाहत ना है हमार बियाह होए, चाहत ना है। एक तो ऐसे लेट होत बा, इतना दिन बाद कौनो आऊ है, उहो गड़बड़ाई जाए लागत बा। अरे, कितना बाल्टी पानी चुक जात बा, शैम्पू ना चुकत बा, सारे कौन शैम्पू आई? अरे सारे, ये सारे चाहत हैं गाँव देश वाले, हमार बियाह न होए, हम कुंवारे मरी जाई। नरक होइ गया। उन्होंने बेचारे 2 घंटे से बैठा है, मग्गा पानी और डाल ले। हाँ, आओ सफान शैम्पू, आओ निक लगे जाए हम। हाँ, मजा आ जाए। अब तो मिली हमका मेहरारू निक के। अरे, फिर ससुर कमान शैम्पू कहाँ से गिरत बा? एक समझ ना आवत बा। ससुर हम तो कहीं चुक गए, सार फिर आएगी। एकदम हैरान कई देहे बा यार, लागत बा हम दिन भर नहाब का है। हम्मे शक होत बा, हम्मे अब शक होत बा। कौनो सार, कौनो बात ना है। कौनो देखातउ ना बा। ई शैम्पू हमार कवन शैम्पू है सार, चुके ना आवत बा। पानी इतना डाल थी मान के पानी, लेकिन खत्म हो डाल, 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 डाल। हमार शैम्पू सार बियाह न होए थे। लागत बा हमार शैम्पू सार बियाह न होए थे। हमार शैम्पू काज नहीं, कवन शैम्पू ससुरवा लाग जाए रही थी। जब पानी चुकता ही ना बा। अब की जात है, अब जात है, अब तो पक्का बा। अरे आई बड़ी माई, हमार बियाह होवे न दे, ससुरवा कवन शैम्पू लाई दे दे। अरे माई रे माई, अरे माई, ससुरवा कवन शैम्पू दे दे, कौ हमार बियाह न होवे दे। अरे माई रे, हम ना बहन करम चलती ससुर, बहन करम तो काने को शैम्पू ससुरवा लाई किया है। आज न मिल जाए सरऊ के इनके हम एकदम आज थपड़े थपड़े मारब सरऊ को, आँख फोड़ डालब काम सरऊ, भाई कैसे मारब मारब। सरऊ बतावा ई का सारे कि कौनो खेल खेले बा, इहे हमका लागत बा सार। ई सोचत बा इनके बियाह न होए, जान पावे, इनका देख न पावे, उन्हें भाग जाइए, हमका लागत बा, ई सार शैम्पू ना खत्म हो आवत बा। ससुर दिन भर सोइबिया, कहाँ गए लड़की बतहार? अच्छा फूफा, कहाँ आया है हम? ई कहाँ है ई? हाँ, है तू सारे हमें लड़कियाँ दिखावे, कहाँ गए लड़किया? अच्छा, अच्छा, हाँ, याद आ गई, याद आ गई। हाँ, हाँ। अरे, लड़कवा वही ना आवत होए ना? 2 घंटा होइ गए, बैठा ही, अभी तक लड़किया ना आया था। अरे, लड़किया आए, लड़किया नहात वहात होए। अरे, हम रुकब ना, जात ही हम। अरे, लड़किया आवत बाटे। अरे, हम जात ही, हम रुकबे ना करब। ता 2 घंटा लड़किया आवत बा। नहीं, ना जाए। हम दूसरा लड़किया देख। नहीं, ना जाए। अरे, हम दूसरा लड़किया अरे! ए, का भे दादा, का भे, का भे, का भे? अरे, अरे, लड़किया भाग जात बाटे। काहे भाग जात है हो? तहार लड़किया उठी ना बाटे। राजू नहाए ले बैठे आवत है। अरे, 2 घंटा से बैठी भाई। नहीं यार, बैठा जा जिन यार, बैठा। बैठा। हम ना, हम जात ही। ए, आवा है। हम ना, हम जात ही। केस भगाए दिया यार। कोई चौरसिया भगाया, हम चौरसिया से मिल के आए, ये, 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 लगी ना? बजाना लपोटे मारब, दांत झड़ जाए, हम भगान हैं। ये नहीं, ये, ये, का, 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 भाग गए, का करी, जा देखा उनका, जा। पकड़। देखा, इसको, को, बस, बस। अरे, उनका है फूफा। मजा आ गया, भाग गए, बियाह इनके न होए। ये हम चाहत रहे, बियाह इनके न होए। अरे, कह दे, बस ससुर, चुकते ना। साबुन सार शैम्पू का बाल्टी के बाल्टी पानी चुकी के ससुर। भाई रे भाई रे, कवन शैम्पू तो हम रख दे थी। ए भैया, ए भैया, कहाँ गया? अरे ससुर, कवन शैम्पू सारे तो दे दे सारे। ए भैया, सुना, यहाँ आवा। कहा था इन्हें, जौन देखवारुए आ रहे हैं, राजू कानी को नहवाई नहा था, सब भाग गए। अरे सारे, तोरे कहाँ गए थे सारे? रुक, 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 सारे, रुक। रुक, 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 सारे, रुक, रुक, सारे, रुक, तोरे जाती हमारे सारे बियाह कैसे सारे करवाए दिए, सारे कहाँ गया तू, सारे, रुक, रुक। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।